भैया, बचपन में एक ठो कहावत कहा जात रहा कि साढ़ू के घर साढ़ू आया, जानो गाँव का कुकुर आया। साढ़ू के घर साढ़ू आया, जानो गाँव का कुकुर आया। और अब का बा भैया, अब बदल गया बा। साढ़ू के घर साढ़ू आया, सब नातन मा हीरा, और अंदर से सढ़ुआइन बोली, मिटा करेजा क पीरा, आज मोर जीजा आया, आज मोर जीजा आए। कहावत तो एकदम सही है भैया। एका जान लियो, जब जब हमरे साढ़ू घरे आइ जात हैं, हमार छोड़ वही का इज्जत होत है एकदम। अब वह इज्जत होत है कि का बताई भैया, जैसे स्वर्ग से ही कौनो तारा उतरा हो, तारा। अब यह देखो, सुबेरवे से लइके दोपहर होइ गए बा, खेते में खटित बा, एक्को चक्कर नाहीं सोचे होइहैं कि चलो हाँ, हमार मर्दा खेतवा महिया बैल गोरू लइके गए बाटे, आपन भिड़ा बाटे, पनिये दाना दे आई। केहू के का नाहीं देखात है घरा वालन का। और अब तनिक सा देर खेतवा में से छोड़ के बैलवन के कहूँ चला जाओ पानी दाना पिए, और पहुँच गई खेते में तो जीव खाए लीहैं। कहाँ गए रहो, कौनी ओर गए रहो, केकरे घरे गए रहो, केका देखा गए रहो? अरे भाई, शक करे का भी हद होत है ना, इतना ना शक करो कि आदमी एकदम से ना वही के रास्ता पर चले लागे। अरे का हो बनवारी भैया, दिन भर मर्दे सामी खेतवे जोतबो हो? आओ चलो चली तुहाँ घुमाए लाई बजारी की ओर। और एक ठू बात बाटे, वैसे एक ठू जगह ही तुका लइके जाबे हम, चले का हुआ तो चलो मर्दे। का मर्दे, तुहे का लागत बाटे, तोहरे खानी हम निठल्ला आवारा घूमित बाटे का? हमरे पास काम बूत नाई है? देखत बाटे बैल लइके खेते में भिड़ा बाटी, अपने खेते काम करित बा, और हमसे निहायत तू कहत हो कि चलो बजारी की ओर घुमाए लाई, और कहाँ कहाँ लइके जाबो तू? जा मर्दे सामी, खेतवा तो तुहे रोजे जोते के रहत है, काम बूत तो रोजे करे के रहत है। कौन हियाँ तुरंते बोए के बाटे तुहे? जोत के खेतवा छोड़बे तो करबो, और चलो वैसा जगह ही लइके जाबे तुहे ना कि तहर तबियत खुश हो जाई, तबियत एकदम से। अरे नाई यार भैया, जाए का मन हमरो कहत है, हमरो घूमे टहरे का मन कहत है, लेकिन मेहरारू हमार इतना शक कही बाटे ना, अब्बे अगर खेतवा छोड़ चला गए तो तुरंते कही बस करो, बस करो, वही के चक्कर में गयो रहा तू। भैया राम राम, सीताराम, चला जाओ तू घूम आओ, हम्मे ना लइके जाओ मर्दे, ना अब्बा हमरे जीव के आफत आई जाई। मोटकी कहूँ आई गई खेतवा में ना, तो जियना मरना हमार एकदम से लाग जाई महाराज। अरे भैया बनवारी, काहे नाई बतिया हमार समझत बाटे मर्दे सामी? कलुआ आवत बाटे, खेतवे के वरिया आवत रहा, ओका पकड़ाई दियो हरवा, और ओकरे बाद चलो अपने सब घूम टहरी के आवा जात है। बताई दे कलुआ अपने अम्मा से ना कि हाँ, बस यही चौराहा पहिया चाय पिए गए रहे। और का, कुछ होई थोड़ी ना मर्दे सामी, अगर जो मोटका आई गई खेते में तो। और कहाँ आवे वाली बाटी मोटका खेतवा में मर्दे? ये भैया, कलुआ का तू नाई जानते हो, सबसे खतरनाक पीस तो उहे बाटे, सारी हम्मे हमेशा बझाई दियत है, कही तीनों जोड़ी 13। बतावा नाई चाहत रहन यार, लेकिन तुहे लागत बा ना बतावे के परी। सोचे रहन कि लइके जाब तुहे वहाँ सरप्राइज देबे, लेकिन तो ना, तू बस चलही वाला नाई हो। अरे तू जैसे पहले बतुआत नाई रहो बियाहवा के पहले, ओकर शादी बियाह होई गए बाटे, दू ठो लड़के बाटे ओकरे, और उ अपनिया घरा नैहरवा मतलब आए बाटी, तो कहती बाटे कि कहाँ है बनवारी, वन्हे तनी सा ले अउते, देख ओख लेते, चक्कर मिल मिलाई लेतन, बड़ी याद आवत बाटे उनके। हाय, का बात करत बाटे हो मर्दे सामी? सही में हो आए बाटे हू, और सही में हमें पूछत रही। यार झकरू, कौनो मेर से जुगाड़ लगाओ यार, चले का बाटे अब। कलुआ आवत रहा ना यार, तनी सा ओका बहलाए फुसलाए लेते हो भाई, कहत वहत ना मोटका से कुछ। अरे यार बनवारी बाबू, तू टेंशन ना लियो हो, यह बात ही कहिया, एकदम से बेफिकर रहो। अब्बे जहाँ दुई ठू समोसा का चाट फुल्की कहिया लालच दिहन ना, तहाँ वो जबान ना हुमसिहै, काहे फिराक में पड़ा हो ओकरे चीज के। ए भैया, जनते हो नाई हो, जनते हो नाई कलुआ का सारे का तू, जाने हो है? अरे चाट फुरकी नाई तो हीरा मोती लाई कर रख दियो ना, हम्मे फंसावे खत्ती, वो समझ लियो कि एकदम से का बताई तुम्हें अब हम। आँख है भरी भरी और तुम दिल लगाने की बात करते हो, दिल लगाने की बात करते हो। का हो बप्पा, अबहीं जोती नाई भयो तू, सुबेरवे लेके आयो बाटे, अबहीं नाई खतम बा खेतवा का? अरे कलुआ, आए रहे घरा से, तो चार कुल्ला पानी लेके चला आवत ससुर नहीं के, मने तब से पियासा एकदम से मरा जाइत बा हम, इहो नाई सोचो कि बप्पा खेतवा महिया मरत बाटे और पनिये लिहे चली। हो लियो बप्पा, का बताई, भर के रखे न डोलचिया, लेकिन भूल गेन। रुको, रुको, जाइत बा, दोबारा लेके चला जाइत बा, रुको। नाई, नाई, जरूरी ना है जाए के। आओ तनी सा ये हरा पकड़ो, हम जाइत बा चौराहा पर से चाय पी के आइत बा। झगड़ो आया बाटे, उन्हीं के मोटरसाइकिल से चला जाइत बाटन। अब्बा 10 मिनट में लौट के आई जाइत है। हाँ, हाँ, कल्लू, जाओ थोड़े कहिया पकड़ लियो हरा, और तुहू खत्ती कुछ चाट समोसा लेके चला जाइब हम ना। जाओ, जाओ, चला जाओ, पी आओ जा चाहवा हमरे सब है। लेकिन हम पकड़ तो लीत बा हरवा, अरे का जाने रहो, 10 मिनट से 1 मिनट अगर जो लेट भय ना, तो फिर तहार खैर नहीं। और अम्मा वाली बाटी खेतवा में, कही है चल खेतवा में, हमहू आइत बा, तोरे बप्पा करत का हो आखिर में। अरे का चाहत हो महाराज, तब से 10 मिनट, 10 मिनट का रट्टा लगाए हो, चाहवा कहूँ ना भय रही, तो का करा जाई, यका बताओ तो हमें। यह मेर कहिया नाई करे के चाहिए हो, सुबह से लेके खेते में भिड़ा है, ये का केहू नाई सोचे है कि चली चार कुल्ला पनिया लेके चला चली खेतवा महिया, और तनिका भर चाय पिए जात बाटे, तो कहा था 10 मिनट, 10 मिनट। अरे जाओ भैया, जाओ, जाओ झगरू बाबू, जाओ, जाओ आप लोग जाओ, हम नाई कहे कुछ कहा जावे। सात नदिया परवा से मोर भैया अइले रे ननदी, मोर भैया अइले रे ननदी, तब नाही बाबा का कैले मुनि रे ननदी, तब नहीं बाबा विधवा तैले छोट रे ननदी। तब बताई बाबू, हमरे दादा हमार बियाह नहीं करावत है, हम यही बिना एकदम से तरसा जाइत है, उजड़ा जाइत है। मने बताओ, हमरे चेहरवा का रौनक खतम होइ जात है। ससुरे के जब हमार बार बार पूरा झड़ जाई, तब लागत है हमार बियाह करइहैं हमरे बप्पा का। का रे कलुआ, तोरे बप्पा कहाँ गए बाटे? खेतवा में नाहीं देखाई पड़ता है। अब तू का करता हो? तू जोतत हो? तोरे बप्पा कौनी ओर गए? अरे अम्मा, बप्पा बस अबहीं है जाते हैं, कहे 10 मिनट में हियाँ चाय पी के आइत है। सुबह में से ना भिड़ा रहे, हमहू कहि दिहन जाओ अच्छा पी आओ, थोड़े का हम जोत लीत बाटे। चलो ठीक बाटे, 10 मिनट कह के गए है ना, ना आवे 10 मिनट में अब्बे तो बताई थोड़े का हम। अरे अम्मा, हम कह दिहन बाटे कि 10 मिनट के अंदर अंदर आई जाओ, ना ये अम्मा आई गई देखी ना लेट भय बाटे तू, तो तुहे लेट कइ दी, एक बात जान लेहो। का हो रानी, अरे तू हम्मे छोड़ के दूसरे से बियाह कइ लिहू है ना, हम तोहरे बिना दिनों रात यस रोए हो, यस रोए हो कि का बताई एकदम से ना। हम कब्बो सपना में नाहीं सोचे रहन कि यह मेर के हम्मे तू भूल जाबू। अरे ए, सुनो ना, तोहार साथ हम छोड़ा नाहीं चाहत रहन, लेकिन ऐसन ऐसन मजबूरी रहा हमरे ऊपर कि का बताए तुमसे। हमार जियरे जानत रहा वह टाइमिया, जब हम मंडपवा में बैठ के हियाँ अपन सात फेरा लेत रहन। अच्छा, तो हम्मे याद वाद करत हो कब्बो कि नाहीं करते वरते हो, एका बताओ। अरे यार रानी, तोहे हम दिनों रात 24-24 घंटा हम याद करी थे तोहे। घंटवा के साठो मिनटवा हमरे दिमकवा में तू घूमत हो। भले तोहरे दू ठो लड़के होइ गए हैं, लेकिन का बताई हम, हमार जियरे जानत है तोहसे दूर होई के। बियाह भय बाटे, एक ठो मोट के मेहरारू मिल गए बा हम्मे कि का बताई, दिनों रात हमरे ऊपर शक करत ही, दिनों रात हम्मे उंगली पे नचावत ही उ। जब से तू इनका छोड़ के गयू ना हो, तब से इनका जिंदगी जहन्नुम बन के बाटे एकदम से। ना घर का है, ना घाट का, खेते में बैठ के बैल लेके खेत जोतत है खाली बस। कहो, राम जाने का बताई तुम्हें हम, तुम्हें हम इतना मोहात रहे, इतना मोहात रहे, और वही मोहाइत बाटे, तुमसे दूर होई के ना, हम का बताई तुमसे। अरे भैया, खेते से याद ही आई गए, चलो कहूँ मोटकी पहुँच गई होई खेतवा में ना, तो हमार तो 12 बज जाई, और 10 मिनट कह के आ रहन, आधा घंटा से ऊपर हुए वाला बाटे। हे जाए दे हो, कब्बो दोबारा ना आए के तुमसे मिलब हम अकेले में एकांत में, तब बताई पूरी बात अपने दिल के हम। अबहीं हमका जाए दियो, नहीं तो हमार 12 बज जाए, लगे खटिया खड़ी कइ दी मेहरारुआ हमार। अच्छा ठीक बा, ठीक बा, जाओ तो हम इनका नंबर दे देब आपन ना, और तू इनसे नंबरवा लेके हमार फोन पाती कइ लिहा करो कब्बो कब्बो। अरे चलो चलो ठीक बाटे, हम बिहान चौराहवा पे आइब ना, तब हमें तू नंबरवा दे दिहू, इनका दे देबे हम। आधा घंटा से खेतवा में बैठी बाटी, कहाँ तू टहल्ला मारत रहो, कहाँ गए रहो घूमे? ई बताओ हमें, बेटउआ हमार खेतवा में ये भिड़ा बाटे, वैसे तू 10 मिनट में कह के गयो बाटे, और कितना देर होई गए तुम्हें? अरे गएन यार चौराहा पर चाय पिए, देखेन हुआँ भीड़ बहुत कसके लाग बाटे, तो चाहवो खतम होई गए रहा, आधा घंटा बैठ गेन वहीं बोले बतुआए लागेन, ओकरे बाद पी के आइत बा चाहवा। देखा हमसे झूठ ना बोलो, नहीं जाने रहो ही लागे। अब्बे ना, अब्बे ही खेतवा में आई, तहार कुलिये होई जाई, एक बात एका जान लियो तू। अरे मोटका भाभी, राम जाने बताइत बाटे, चाहवे पिए गवा गए रहा दोनों जने, और कहूँ यहर वहर नाई गवा गए बाटे, जान पाए हो, कहूँ से मिले, कहूँ से नाई गवा गए रहा। हैं? कहूँ से मिले, कहूँ से नाई गए रहो तोहरे सब? अब सही सही बताई जो कहाँ गए रहो, नहीं तो अब्बा वही लागे जाने रहो, तार हुरमतिया बिगाड़ देब हम। एक चक्कर जब तुमसे कहित बा कहूँ नाई गए रहे, तो तोहरे समझ में नाई आवत बाटे। कइ ले जौन तुहा करे क होए, और का कही अब हम? रुको, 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 तू यस नाई बताइबो, हमें काव करे के बाटे, हमें पता बाटे। यस तो न तू बतावे वाला हुआ, रुको। अब सही है, सही बताई जो कहाँ गए रहो, कैसे मिले गए रहो। नाई एका जान लियो तू, चाय पिए तो नाई गए रहो, एका हमें पता बाटे। समझ जाओ वही लागे, नाई है डंडवा देखा था, यही डंडवा लइके अब्बे पीट डारब वही लागे, तब्बे तोहर जबान खुली, एकरे पहले तो ना खुली। देखो मोटका, चाहे हमें मारो, चाहे हमें मार डारो, लेकिन हम कहूँ गए हुए नाई रहन, ना केहू से मिले जुले, ना और कुछ। जानी पायो है, फोकट का हमरे ऊपर आकलन ना लगाओ। सुबह से खेतवा में भिड़ा बाटी, तो यहो नाई सोचे होई कि चली चार कुल्ला पानी लेके चला चली, आदमी खेतवा में परेशान होई पी हुई ले। अरे मोटका भाभी, तुहे नाई विश्वास होत बाटे तो हमें हमरे सब का करा जाए? जाके चौराहवा पे चाहवा के दुकनिया वाले से पूछ लियो कि बनवारी आए रहे कि नाई आए रहे। अब अपने मर्दे का यह मेर मारब ना ठीक चीज नाई बाटे, जौन मेर का तू ऊपरा चढ़ के लाठी लेके डंडा लेके अपन हूसे बाटी उनका। अरे ए अम्मा, जब बप्पा कहत है कि खाली खाली चाहवे पिए गए रहे, तो तोहरो आदतिया खराब बाटे, शक के बीमारी तुहे इतना होई गए बाटे ना कि का बतावे तुका। हमरे का शक के बीमारी होई गए बाटे रे, का शक के बीमारी होई गए बाटे? जब तोरे दादा वही मेर का हरकतिये करत है, तो हमें हम का करिए, का बताओ तो? हैं? यह मेर के जिंदगी जिए से बढ़िया है हमें तू मार डारो, यह ठीक चीज बाटे, जानी पायु है। रोज रोज के झंझट और रोज रोज के परेशानी से छुटकारा तुहू पाई जाबू और हमहू पाई जाबा एकदम से ना। मने बताओ ही, यह मेर का तू करत बाटियो, यह मेर कहिया के करी वरी नाई। जवन तू ना, ना घर देखो, ना दुआर देखो, ना खेत देखो, ना बारी देखो, तुरंत ठूसे लागा थी बप्पा कहिया ना। कहूँ टेंशन वेंशन वहिया आए के कौनो गलत कदम उठाए लिहिन ना, तो जिंदगिया भर भोगबू, तब बैठ के रोइबू कि हाँ हमार मर्दा चला गए, हाँ हमार मर्दा चला गए। सही बात कहत बाटे कलुआ, आदमी केतना बेइज्जती बर्दाश्त करी, ई बताओ हम्मे। अरे घर हुए तो चलो ठीक बाटे, अब खेतवा में हियाँ लइके डंडा तू ओकरे ऊपर चढ़ के बाटू, चार आदमी देखिए तो का कहिए, हो देखो मेहरारू के हाथे से मार खात बा। तो ठीक बाटे, यह नहीं बताइए तो घरा बताइए, यह तो छोड़ दीत बा इनका हम। भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके जरूर बतावा जी, चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाए, साइड में जौन बेल आइकन घंटी है, ओके प्रेस कर। ले जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।